हे जिज्जी, अरे दादा, ऐसे बैठल रहबू कि उतरबो करबू? दादा, बूढ़ा कहत ही चलो लाही धोई दियो। का रे ललकी, अरे हमरे नाव लिखा है रे। मने जब होत है दादा, बूढ़ा हमही से धोवावत ही लाही साही। मने एतना एतना जनी घर मा हई और जान परत है विद्या पढ़ा खाए। आ जिज्जी, तुही भर क नाई, हमहू क तो हरदम बिच्छे रहत ही। जब होत है तब कहिया हम आउ तुहें। हम तो कही था तू यही बैठ। हो देखो, ये बाऊ जीव चोरवा के बैठी रही, तब कहत ही हमहू क। को हो जिज्जी, ई लहिया सरसोईया धोवा के नाते जीव चोरवा के ऊपरा बैठ गई हो का? तब मने का बौरानी है का? हम कल्हिये देखेन जब एक बोरा बूढ़ा निकारी पछोरी। एतनी कलाकार तो हमरे जिज्जी हैं दादा। बड़ी बड़कवा पतोह रहन दादा हम, और हमही से जिंदगी भर काम ली, अब अबहियो नाई पीछा छोड़त ही। अरे हमार जिज्जी, तुहे कंजूसिया सिखाए डारे ही कुल मेरवा का, और तोके जौन हरिया आवती हैं, उन्हें नाई वतना सिखाए पावत ही। तो यही मारा जिज्जी, तोहरे कमवा बूढ़ा उढ़ा मने भावत है। काहे हमरे कमवा मना भावत है? सबका सिखावा वैसे जैसे हम सिखावत रही। और सब है दादा, देवरान औरान आए, तनिक आराम पावत ही, हमें जिंदगी भर ओझा पाके का परत है। हम लागब नाई किनारे आज, चाहे जवन हो, ना जाब जहाँ धोत धावत ही। तो रहे दे जिज्जी, तू बैठी रह दादा, हम तो जात है, जाई देखी धोइन दी और का करी। जाओ, जा तो हम्मे पूछी उछी कह दो कान कहीं नाई जानित। हम ऐसे ही दादा सुताब। और नाई तो अब वही पीछे कलंग चली जाबे कोठा पहिया, केहू मिली तेसे बतुआ के टाइम पास कर लिया। टाइम पास करा सी लागे ना। ठीक है जिज्जी, तो हम जात है। जा, जा, देखो कैसे धवावत ही, काव करावत ही। अरे जवन ठान लिया जिज्जी, तवन ठाने रह जाती, कम्मा नाई है नो। नाई धोई है तो नाई धोई है। जा मरो धो। बहिनी लोग, जब डोला पर से जेठ बड़ी पतोह हम उतरी रहनी, तो जवन जवन मेर बूढ़ा सिखावे पढ़ावे दादा, 16 मेर का 16 बात सिखावे दिन भर रात भर, जान परे कि मने हम बौरही सन कही आहे कि हमरे करतूत नाई है। अब ये हरिया जे डोली ही रेंगी ही पसरी ही तैसे करावे, जान परत है धरता है। आह, अब आराम मिला, ऐसे अठंगी रहा। का रे बाऊ नरधवा, ऐसे लिहे लिहे टकैबे कि मने कोनो कामो धंधा करे देबे वन्ना है? जाओ मने अम्मा बौरानी बाटू, अब इनका काम करे के समय है? तब हमार है। तो तहार नाई है, तो जाओ बूढ़ा, तुहू हेर लो बुढ़ऊ, कौन हो तुहे टका में, लेकिन भाई पटीदारी ना करो हमसे। अरे, यहाँ पटीदारी का कौन बात बा? पटीदारी, पटीदारी का तो हम नउवे नाई लेत हई। बूढ़ा कानी का हेरती है बिना हमसे सबका ठौरे ठौर। तो हेरत ही तो हेरन बूढ़ा, जौन हाल तहार वह हाल हमार। अम्मा आजी कहे हुई तुहे कुछ करे का तो तू हमरे कोयली खेरे लागी वहाँ। बस, बस, सही कहे हुआ, हमहू का लागत है। अरे तो हम कुछ कहाँ करे का तो हम करे लायक हई, मने करे के जोब देखात हई हम। अबही नवा उमीर, नवा खून तोहरे मेहरारू क, तहार मेहरारू जौन कई दी तौन हम कह पइबे? बोल लियो, हमार दाँज दही के और सथवे नंबर लगाए ली, तब नाई उमिरिया देखी। अब बताई थे जौन तोहरे मुँह मा लगाम नाई है, जौन पावती कहत हियो। जानत हियो अम्मा कि कोयली मुँह फटिबाए और जौन मुँह पर आई तौन बोल दी, तो समरी कब से बोलो। आ जाए बाबू, चाहे कुछ करे चाहे ना, लेकिन कह दे टिबोली ना बोल के सुनावे। दौड़ दौड़ काम करती, नॉर्मल लड़का होई जा तो नाई कुछ करिए, हरदम सूती रहिए तो ऑपरेशन में होई इनका। जैसे तहार निबह जाए वैसे हमारा हो। जब बाबा तो आवता है बढ़िया देवे तोहरे। जा अम्मा, जब भाग जा तहूँ जा कहूँ आराम करू और का। करबे करब। हाँ तो करब तो करबे करिए, कुल मा दाज दिही समनवा है देखो। तो और चीज एक दाज नाई दिहे का? रहे दो कोयली, ना कुछ कहो। वहीं केहू कुछ अढ़वाए होई तो सोचे होइहैं चली कोयली से कराई ली। तो हम जानते हैं, जब केहू कुछ अढ़वावत है तो यहाँ पे हम हेरे लागली। आओ चलो तू आराम करो, हेरत ही तो हेरा कर। हो देखो कैसे उड़ी गए लइके। जाती नहीं है, आराम करिए तो हमहू करब, जौन हाल इनका उहा हाल हमार। यही मारा हमहू इन्हीं के सथवे नंबर लगाए ले रहन। जब पतोह रही सौरी में तो ससुइयो रही, सास पतोह से कम ना ही। जाए करें आराम, हमहू जाए था करब। ए, ई तो दखिनहिया धुआ फैलाए दीस हो सरसैया। अरे दादा, बूढ़ा सबका घर मा हेरी डारी, नाई केउ मिला, आज हमहीं क पाई। धवाई लिही एक बुआरा, करियाव टूटी गा हमार। अब देखो दखिनहा का कैसे हमहीं क सुनावत ही। अच्छा, हम तुहें सुनाई थे, तू ही बूढ़ा हुआ का? हम तो बूढ़ा बूढ़ा कहन है। हे अम्मा, ले चहिया पी लियो तो। आ, काउ पी ली चहिया? देखत हौ, ठान तो दिही। हमरे घरे तो बिना करकच का एक काम नाहीं हुआ था। हमरो संतिया सरसोईया धवाई दिया करा अम्मा का। करे अम्मा, जब धोते रहे तो वही लागे हमरो संती धवाई लिए होते 10 किलो। आ लई लिहे जवन धवाए बाटी तही लिहे, जब बाद मा धवाई लेबे। हम अब आऊ बूढ़ा, अब दोबारा नाहीं धोएब, जौन धोए दिहन, धोए दिहन, अतना कुल माटी दादा है, हाथे से फोरी फोरी और छलनी लइके छानन है। जान परत है अकेला हमहीं खाब हो, कैसो मरी मरी धोए न का दतुला बहिनी के दइ दी है। कहा, मने ना सकिला बुद्धा जरी गई, ना सोचत ही बिटिया बेटा हुआ, नंदी हुआ तहार, कहि दी मुँह खोलि के, तो मने अतना दइ देबू तो तोहरे भंडारवा मा कम होइ जाई का? बिहान का तोहरो बिटिया जुआन होई, बियाह गवन करबू, नैहरे आई ऐसा कहि दी, और लागी ओकरे भौजाई का बेकार तब? वही चीजिया तनिक अपने मुड़व धई का सोचो। बहुत सही अम्मा कहत बा। हे भौजी, अब तू अपने नैहरे चली जाओ, ऐसा कहि दो जैसा हम कहे ना, तो अब तोहार भौजाई ऐसे बोल दे तो तोहरे कैसा लागी जैसे तू बोल देत बाटियो? हम ई मेर होशियारिये नाहीं लगाइब कि जौने पाई तौने सोची उठाए लइ जाई। अम्मा तू पी लियो तो ठंडा जाई तहार, और जाई और थोड़े बर्तन धरा बा माज डारी। जे है ते बुद्धि लगा के टरकही चाहत है। ओ एक जनी जीजी ही आज उनका भिनावे से नाई पता है, कहाँ ही कहाँ नाई। अरे दादा, हम तो कुलिन का भिनावे से हेरी डारन, ना मोटकी मिला थी, हऊ पछुआहिया मिलल तो वसे कहन कि मने लहिया वहिया धोवे के बाद तो उ कोइली कोइली करे लागी। कोइली उ जाए गए अपने कानी कोने वो दादा ओठरी कोठरी में घुसरिस। हाँ, तो पकड़ी पाइब खाली हम्मा? काहे खाली तोही पकड़ी? हमहू का पकड़े रही बूढ़ा। कहीं चलो, धोक बा सरसोई, हम कहन चलाओ अम्मा, पूछ लो चाहे जुरता कहना है, तब तक देखेन तू धोए धाए भयू। सबसे पहले हम ही खेरे रही, तो हम लाग गहन, लगाए दीही जब। रहाई दे दादा, अब हम लाही साहेब बवैबे नाई करब। मंगाए मंगाए भतारिया से तेल खाए जायो। जब धोवे करती हमरे घर मा ठौरे ठौरे करकच होत बा, तो अब हम लाही साही कान पकड़ लेब, नाई बवाइब, नाई बवाइब। नीक बना बवा, नरक करे रहती धोवा धोवा। हले हो अम्मा, पी ले, हम जाए घर का काम देखी। कहियो, कहियो जुल्फा, तुहूँ बड़ी कमियाड़ा होइ जाइलू। ए बूढ़ा, सही तहार कौनो मनाई कली है। अबहीं कल्हिया सुनाई है कि एतना एतना पतोह होते हुए गटई नाई सींची जात कि तनिक सींच लिया करिए, खोंचा चाह मिली जाए। और बनाए के लाई थे कि अम्मा सेराए जाए, सेराए जाए, पी लियो, और मारी अदरान ही। जे बनाई के दिए, जे ख्याल करे, तेहू बेकार होइ जात है। अम्मा, उ कुल एक ठो होशियारी हुआ कि मने कठिन काम ना करे के पड़े, चाह साह बना के दे दियो। ऐसन है दखिनहा ना कि बैठे बैठे होशियारी कम बुको ना, अब्बा हमार तहार बाझी जाई। अरे ललका जीजी, सम्हारी के रहो दखिनहा से। अरे दादा, मुँह फुलाए लेली, 10 रोज नाई केहू से बोलती। अना बोला दादा। आ जाओ, भाग जाओ ललका जीजी, यहाँ से जाओ, अपन काम देखो। हमहू एक दाईं दोहरी आग चलाइ दी, हमहू यहाँ से भागी। जा दादा जा, सब जनी आपन आपन काम देखो, अम्मा ही बैठ के कौआ रखइहैं। अच्छा, अम्मा बैठी यहाँ कौआ रखावे, ओकरे बाद अम्मा सब जनी हर बार करिलाचे, गोल बना बना चुंगली बुराई दुताई बतुआए। काम, काम, केतना काम हमरे घरे बा, माजा सैते के बनावे खा खाली है। तो उहे कमवा तो सबके घरे है। यही मारा दादा, एक पतोह, दुई पतोह रहै, नीक है, लेकिन 10 ठो ना रहै। 10 मेर के दिमाग लाला उतरी हैं। रहै दे रे अम्मा, त भाग चलत ही हंसे, हैं? रहै दे, ना रखा कौआ सौआ, बस भौजी लोग ओसरी पारी रखाई ली हैं। तू ही रखा डरतू बहिनी बैठ के तब। हाँ, हाँ, बहुत बढ़िया आइडिया। तू ही रखा डारो बहिनी सत्यार। हमरे लोग और काम धाम देख लिया, आखिर तुहाँ कुछ करे के तो है नहीं। हमरे माई धिया के देखे जरी जात ही कुल। रहै दे रे अम्मा, जे जरी ते अपने अघाई। चल तहूँ बैठ के रखा, हमहूँ और का करब। भौजी ओजी जान गई ना कि धोअल का लहिया त हम्मा दे देबे, हमारा और करी गई। आ दादा, केहू कुछ ना ओकरा, तू कुल उठाए लाई जाओ। जेतना ऐसो भा पूरा। हाँ, हमरे लोग का धो धा छुट्टी मिल जाए। ए दतुली, रहै दे त लई ना जाए, कुट्टी भोली बोला थी। ना लई जाई, हो ना लई जाए ता। अरे अम्मा, रहै दे, कुल हुआँ भौजाई, एक काने सुनी थे, एक काने निकार दी थे इनके लोग का हम। ऐसे जो तो होइ जाई, चाहे जौन सुनाई दिए तो हम कुछ लइन जाब तो मन पर का पाए जाइए, कैसे सुनाई दिया करो तो लई नहीं जाइए। हम सुने सुनाओ मैं बे नहीं करब। सुनो सबका करो अपने मन का। आओ चलो हो ललका जीजी, तू माज लो, हम सैत ली। हाँ दादा चलो। हाँ, यहाँ जितना रहबू उतना बात बढ़ी। जा रे दखिनहिया, तहूँ आपन काम निपटा ले। निपटैबे करब और का, बैठी रहब यहाँ बैठे, बसर लाग जाई। जाई तो हमहूँ आपन काम देखब, चाहे केहू रखावे चाहे कहावे। चलो भागी, चलो यहाँ से आपन काम देखो। दवाई दी बिटिया के देवे करती। हाँ, ये माई दिए चाहे रखावे चाहे जौन कर। हाँ, चल भाग चल। देखे रे अम्मा, यही मारा अबहिन तक हम आपन खनवा नाहीं खात रहे, ना बेहोश सुनाई देती। तो खाई लो हाली माई, ओकरे बाद रखाओ तू। तनिक हम उठ परी यहाँ से, कब से बैठे बैठे हमार करिया टेढ़ा होई गा है, तनिक सोझ कैली। अरे खाई ते तो औरो तहूँ टेढ़ बोले लागले भौजैया ने। पी ले आपन चहिया आराम से। ई तो तीन कप चाय लाए बारी। लागत है और केहू संती लाए रही, मारे ओथु का कह नाहीं पाई। पी ले तीनों मार दे और का करबे। लागत है तीनों बुढ़ियन का रहा, ललकनी जुल्फिया बताए नाहीं पाए बाती बाती मा। आओ पी ली तीनों, का करे खाए। हमहू झट से खाई ली, थोड़े देर हमारा खाई था ना, त तनी भर टायर घूम का, ओकरे बाद त रखा, तो हम जाई अपने घर तनी टहरी आई तो। ढेर रोज होई गए बाहर ना आई गए, कुकुर उकुर मुते हुई हैं। तू ना सब यही गाँव में बसी गयू, घर चाहे बहाए चाहे बिलाए। का घर बहाए चाहे बिलाए, अपन आवा जावा करी था, बजाव नाहीं, कहन नाहीं है। अब जानबूझ के ना बोल, हाँ, त अपन चाह पी, हमें खाए दे। चार ठो भौजाइन के नाते अम्मा हमहू टेढ़े बोले लागैली।